जाते यार, वो बेचता है वो अपन। अब भाग गा? हाँ। का कर? लागा है, या देखा ना, वाह, वाह। बरोबर है। धनतुल्ला भैया। खाए ना भैया। खाए का? अरे यार, नंदुल्ले पहुड़ा बाटे। हाँ भैया, बतावा। अरे यार, जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम। का हाल है? ठीक है भैया, बतावा भाई। अरे भैया, भैंस लेइ गए हो? भैंस का यार, गाँव तो है यार, लेकिन अपने में हाउस नहीं करी यार भैया यार। अरे तो मेहरारू बड़ी खराब है। अरे तो यार। कहाँ यार खावा? अरे तो दिखावा दे भाई, भूसा में देखा, ढो ढो झाल थाल सब चीज लाए के रखे। अरे का यार। कच्चा हमरे ये कल को बताई। अरे जब हम तो संजोग दरुइया पिए जात रहन, जब बता रहे हैं। चला ठीक है, चला बरे में रोज पूछ लेते हैं ना यार, एक कर। चला। हाँ, बेचत रहे हैं। हाँ, वो है भाई नवान है। खवाओ पिया नहीं है, तोहार महतारी न एको कोयर दे, न तू द्या, सारा दिन ताश पत्ती खेला, ये बेचा भैंस भैंस। अरे तो बुकोस वो भर के टाइम ना सोचना पड़ता है, भैंचोद, कि नया गाली कौन सा दूं? सारी रात परेशान हो गया था, कोयर भूसा करत करत। हमसे 60,000 रुपया तो। हाँ, तो 60,000 कहे। कितना मांगत क्या तू? जा, 60,000 कहि द्या, 60,000 कहा, कम ना करे, कम करे तो जौन 100-200 कम करे, कहि चला ठीक है, जौन समझ में आए तौन कहा भाई, और का। हाँ, जा, दाम उम कइ ले, जा। चला ठीक है, दाम उम कइ ले। ले, 50,000 ले ले दुलहिन। अरे भैया। तू नहीं, 50,000 ले, बात हमार तोहार डन हो गया, ले। ले, 30,000 ही है, अब 20,000 ही है। अब पैसों की लू नहीं, आजकल चिकवा जान दिया कि सूरज के मम्मी नकली नोट देती। भैया, ए, रतियो के बात कइले, कुछ करे को तो। रतियो के बात कइले ना। नकली नोट देती। कितना तू धो धो। हाँ भैया, दूधवा देत है। कैसे अगवा पिछवा कैसे देत है? अरे भैया, वही अगवा से कहा थी दुई ठौरे से देत है। अब पिछवा से एक ठौरे से देत है। हाँ। ऐसे भैया उनका का कहा थी, सूर्या के पापा गारत रहे। अच्छा। ऐसे खल, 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 खल ऐसे दूधवा दिए। ओकरी बहिन का ई भैंसवा दूध देत है। भैया, अरे हम तो कहा थी सूर्या पापा गारत रहे ना, तब दूधवा गारत रहे, हम तो देख के हैरान हो गए। जब सूर्य खल, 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 खल ऐसे गार भैया दिए दूधवा ना, हम तो हैरान हो गए भैया। सूर्य पापा पगला तो नहीं करे हैं? अरे भैया, वो तो देखते हैं मान, कहे ना, "अरे सूर्य के अम्मा, सूर्य के अम्मा हियाँ आवा।" हम भैया देखे देखी तो। हाँ, सूर्य के पापा। एके दूधवो तो नहीं बना, कहाँ दूधवा देखा? दूध दिया था। भैया, फंसावत तो नहीं जाई मेहररुआ यार। यार, ये हम फंसा दिया, कहाँ दिया? खल, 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 खल दूध। एका देखा था, दूध वो तो कतो नहीं दिखाता है। हाँ यार, हम एकरे देख के छतिया लागत है। अरे, उ अड़ुआ यार। चेक कइला और का बताई? ना, यकीन है दादा। चला ठीक है, खोला। चेक कइला। चला, माल मस्त है, चला। संजय घरे पहुँचाए दे, हाँ। भूले ना, खल, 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 खल कहे हैं। खल, खल ना दे, हाँ ना, तो जान जा, दोनों जने घर में घुस के मारब। अरे भैया, ऐसे ना कहा, इसे सब दिन आज 3 साल से हियाँ हमरे घरे में है। गोली मार दे, देख लू। ना। चल, ले चल, ठीक है। खल, खल, चला। ले, सूरज के मम्मी। चला, चली।